अच्छा, ढेर के मुँह न चलावा, जौन 20,000 रुपये रखे, जाइके लाओ, लइ जाई देई। ओका हम अपने भैया के दे दी। अपने भैया के दे दू? हाँ, का करी? कैसे पूछ के देहू तू अपने भैया का? पैसा हम लाके रखे रहे, तू रखे रहू? का ऊपर में हक ना बा का, हाँ? ओमा भार उतनी दूर से आ रहा है, ओका दे ना सकत रहे? हे सुना। का बा? हमरे बिट्टी फोन करे बाटिन, का बाटिन जीजा के दावे हमका लिया जाले। हाँ, तो हमें का दिक्कत आ, जा तो लिया ले। ना है, हमरे पास टाइम ना है बा बहिन ना, वो असल में हमार गाड़ी ना है सही बाटे। देख सुना बिट्टी, हम भेजत है, ये जात ना बाटे, हम कहते दूसरे गाड़ी मांग ले ना। अरे पागल यार, दूसरे गाड़ी भाई मांगे जाई, ये होए इतना ठीक ठाक, कहाँ जौन आटे गाड़ी दूसरे के मांगे, हाँ, ना सही आए। रहे तो कुछ दिन बाद लिया आए ले भाई। देख ले, सुन ले, तू कहा तो हमरे जीजा हमका बहुत मयाथेन, मगर मयाथेन ना बिल्कुल, हम भेजत ही तबो ना जात बाटे लिया आवे। अब का करी हम, कैसे उपाय करब तोका लिया आवे, नहीं तो मैं ना आइत। हाँ, अब भाई असल में गाड़िया के हमरे ना, हम ना निकल गए बाटे। हाँ, वो हमार गाड़ी पंचर होइ गई है ना। अरे हम कहते जा बनवाए ले ना गाड़िया, जा लिया आवे ओका। अरे तो ऐसे कैसे बनवा ली बताओ तो, अब भाई जौन आटे पंचर वाली दुकान ना खुली बाटे, वैसे हमार थोड़ थोड़ पेट गुड़गुड़ाता है। हम कहते जा दवाई ला ले। अरे डॉक्टर की दुकान खुले तब तो मिले दवाई, जब है ना मिल जाए। अब देख ले बिट्टी, ये बहाना बहाना मारत बाटे, हम कैसे हम भेज दी, तू बता दे हमका। हाँ, हम बहाना मारता यही है। हाँ, भाई पेट पिराता नहीं, जाइत लिया आई ले। चलो ठीक बा, हम 2-3 दिन में भेजब, हाँ, ठीक बा? हाँ, हाँ, आउब लिया आया भाई। एकदम कह दिन लपदे मुंह बनाए के तैयार है गया, आ जाए बिना। तो तुहिन तो बा, कहवा बा, एक तरफ अपना जौन आटा उनके निगाह में अच्छी बनती है, एक तरफ हमरे गटई हंसिया दताई बाटू। हाँ, चला हियाँ आ जाए तो आदत बिगड़ जाए ना, बहुत चला बाटे बतावा है। हाँ, बहुत आदत हमार बिगड़ जाए। अबे दता रहे, जोने दिन गोसा लगवाबे ना, फिर ठीको न होई, इहो जान ले हा। लगत है, इतना बढ़िया ये ऑफर मिला रहा है। देखा बेटवा, ई तोहार गलतफहमी है। अबे उ गदेला या, ओकरे दिमाग ना आया है। हाँ, दिमाग ना बा, लेकिन इतना अबे लड़किया ना लाग। हाँ बाबू, जानता है, तोहार पेंशन एक्को रुपया पता ना लागत, कहाँ करत आ तू बापूत, का ना करत आ। नाहीं बेटवा, उड़ाइत जमाइत ना है, सब जमा के बाटे। असल में ओके बियाहो त करे के बा, ओहम तो खर्चो लागे। हाँ। बियाहवा होई जे, उ सुधर जे, जहाँ उनके नानी आई जइहीं। अच्छा, उनके नानी आई जइहीं। अरे मतलब मेहररुआ उनके। चला ठीक है, देखत है कतोस कैसे कुछ करबे, थोड़े थाड़ कह पाऊ, बस ज्यादा ना कह पाऊ। अभी ना उनके बोली भाषा से अब जान ले हमारे उनसे दिल, मतलब हमारा उनके दिल ना बैठता है बस। अरे ये अभी ना कि वो बहुत ज्यादा अब बोले लागा। अरे हम उनका समझाए लेब, ठीक है, तो उसी गोड़े धरवा देब। साफ साफ कहन कि जौना हम अलग होब, तोरे से एक मिले रहब ना, आपे बने के अलग खाबे। अरे अब उ बोल दी सोए, ओके गलती माफ किया था, छोट देखा भाई। बाबू, सफाई न दे उनकी तरफ से, जौन भी है ठीक है, हम थोड़ थाड़ व्यवस्था कर देब, ठीक है? चलो ठीक है बेटू। हाँ। हेलो। हाँ, का भा? का बताई का भा? जमींदार आ रहेन हैं। जमींदार का करे? अच्छा, पैसा ले? हाँ, पैसा ले आ रहेन, घर में ताला मार के चला गए बाटे। जाई हम पड़ोसी खिया रही। अरे पड़ोसी खिया का करे रहबू? धीरे बोला, हियाँ अस्पताल में है, हियाँ ज्यादा शोर शराबा अच्छा ना है, समझत है कि ना? तो का करी, तोरे भय करक चलतन सब होत बा, इहो जाला। आज हमका चार बात सुनाई गए, हमका केउ बोले वाला होते ना होए, अब का हम कर्जा लीने जो हमका बोले ने? अरे शांत रहा, हम कहत ही भय करक भेजत ही, जौन 50,000 रखे ही ना, उहिम से दइ दू, जौन आटे जमींदार के दइ देइहैं, बाकी जौन आटे भेज दे बाबू के दवाइया में पैसो लागे। हाँ, हम पैसा वैसा ना देब, बता देते, ठीक बा? उनका अपन का जो कह दे जाते के चाबी लेके आवे, बता देते इनका। अरे पगलौ, चबिया ना मिले तो कैसे पैसवा वाला निकले, जौन बाबू के लिए जोम लगावे क्या? तो काहे ले जोम लगावे ना तोहरन बाबा? अरे तो बाद में देखा जाए भाई, बाद देखा, पहले बाबू सही तो होए। चला ठीक बा, भेजा। कहो हे भाई करा। का बा? तनी चला जा घरे फट से जौन आटे, अब तोरे भौजी पैसा देइहैं, जमींदार का दइ द्या ओमे से कुछ पैसा जौन है, और लेके और बाकी आवा। ठीक है। कह दे और कतो ना लेके जाइए, जमींदारे के ले देइए पैसा। अरे हाँ, रखा, गचर गचर मुँह चलत रहत हियाँ, का मैटर बाटे, तोहका का लाग है? हाँ, हमरे गलती तो रहबे करत है, रखा। रहा दे बाबू, भले हो जाइए ना, अपन हम 25,000 रुपया लेके छोड़ब। का सोचत होइए, दइ देब उधार तो लेब ना, कोने चक्कर में बाटे ने। ऐसा छोटकऊ ना दे तबो सही रहा भगवान, अकेले होइत कम से कम सुकून तो रहित। मोहार बैठ के लकड़ा खाई अब हम। जो भी आई गया साला, बतावा, 2000 के चली हम 20,000 रुपया दे अब उनका हम। का बा, मन के का हमरे भाई 20,000 रुपया देत बाटे? तोरे भैया के नहीं दे क्या है? तब फिर केकर देक बा? जौन आ रहे लम्बरदार। एकरे मतलब तोरे भैया कर्जा लेहे बाटे ना, उनका पैसा देक बा। अरे त का करी, ओकरे पास आए ना आए दिन ओका मरते रहिए त का करब? भले हम कचरा जाए और कचरा जाए तबे ठीक रहे। का जरूरत रहे उनका कर्जा लेके? बाप के पेंशन पे का बहस करते रहे ने, जो अब कर्जो ले लागे। अरे पता नहीं कहाँ से ले लियो, 2000 रुपया ले रहा ने, पता नहीं कौन हिसाब से ब्याज छियाज लगाए नो के बना दे हैं 20,000 रुपया। तो से झूठ बोले रहे हो, 2000 ना 4000, 10,000 ले हुई तबे 20,000 भवा, ठीक बा? और पैसा 1 रुपया देक ना बा, बता दे दे, ठीक बा? हमार भाई आया ना 20,000 रुपया मांगे तो उधारे तो दे दे होते हो का, तब तो तोरे पानी पड़ गया ना दे। अरे तो भैया हम कहा तई उ लम्बरदार का पैसा आया ना दीन जाए ना तो घर में रहा ही न देंगे। भले न रहा दे बाबू का, अब तो एहसास होए, अब तो पता चले उनका जो चूनी बहुत चढ़ाए बाटे उनका, इतनी पेंशन आवत एको पता ना लागत, नहीं पीछे सब उड़ावत बाटेन। अच्छा ढेर के मुंह न चलावा, जौन 20,000 रुपये रखे जाए के लाओ लइ जाई देई। ओका हम अपने भैया के दे दी। अपने भैया के दे दू? हाँ, का करी? कैसी पूछ के देहू तू अपने भैया का? पैसा हम ला के रखे रहे, तू रखे रहू। का ऊपर में हक ना बा का, हाँ? उमा भार उतनी दूर से आ रहा है, ओको दे ना सकत रहे। का हुआ रे दुल्हनिया, किचाइन मचाए आए? जब देखा तब कुचुर कुचुर करत रहा तू। बाबू हम किचाइन ना मचाई ता, बेटन किचाइन मचाए बाटेन। अरे ते सुधरबे ना साले, नहीं कहीं दिन में किचाइन मचाबू मेरा साथे। अरे बाबू हमार कौनो हमार गलती नाहीं बा, गलती तोहरे छोटका बेटवा के बा। हमरे छोटका बेटवा के? हाँ। हाँ, जेका बहुत चुनिया चढ़ाए बाटे, ठीक बा, उन्हीं गलती बा। कौन गलती हूँ कह दी, हम मानी ना सकी। 2000 रुपया लम्बरदार से ले रहन कर्जा, उ जोड़ गांठ के बना दे हैं 20,000 रुपया। आ तो रहन लम्बरदार अबे तनी देर पहले, पकड़े रहन कालर सालर, मारे और एक धमकी देत रही, तो हम गए, हम कहे लम्बरदार चला ठीक है, तो पैसवा मिल जाए, तब छोड़े नहीं। सही कहा था, झूठ कहा था तू जने? झूठ ना कहते, जा अपने बेटा उनसे पूछ लेवा, जाए बैठा बाटेन। तो का बाबू ना, हम दू जने हमेशा सब दिन गलते लागे, ठीक बा? वो इतना गलती करत, उनका कबो गलती ताक तो का ना देखात उनका है। हम जात है पूछ ले, अगर गलत होए ना, झूठने के अलावा तो जने का बताई था। हाँ, हाँ, जा पूछ ले। देख ले अपने बाबू के सहू, ठीक बा? इतना सब कुछ करत रहते तबे तोरे गलती निकालत बा। तोरे चलते हम इनका चार बार सुनावत है ना हमेशा। देखा, देखा, कुचुर कुचुर ज्यादा मुँह जिन चलावा। पहली बात तो 20,000 रुपया तू दे दू, जान ले हमारा आधा दिमाग तू ही सटक गा है बस। हाँ, मैं भाई लेके चल गए, इसे सटक गता है, जो नो ले जात उनका ना सटकत उनके पीछे। ऐसन किचाइन रहे ना, हम एक में रहब ना करब, इहो जान ले, हम अलग बनब खाब। इनके साथे तो बुढ़ो के साथे नवे रहब हम, इहो जान ले तू। भैया, हमारे अलग होए वाली तनी तनी बात में का बताई हम, साला जमाना खराब है। आजकल मेहरारू तनिक टाइट बोला नहीं, जान ले, लइके चूनी पिसान चढ़ी नहीं तोरे मूड़े पर। खोला जमींदार। पहले पैसा लावे तब ताला खुले, ठीक है? अरे पैसवा अंदरवा है, बहरवा ना गाड़ा है, तलवा खोला तबे मिली। हम ना खोलब ताला, पहले पैसा चाहिए बस हमका। अरे पैसवा हमरे भौजी देंगे हम नहीं। आज कहाँ बाटी, बोलाओगे यार? अरे तू बुलाओ, हम बुलाओ ना, हमार उनसे बोल चाल बंद है। अरे तो यार भैया, हमार गर्ज ना है ना, गर्ज तोहार सबके है, बोलाओ नहीं जाई हम। ए हमरे भैकरक मेहरारू, भैकरक मेहरारू। वाह, आवत नहीं है। अरे कम से कम भौजी तो कह सकत है, तेरे बोले के सभ्यता ना बाटे। ना, तोहरे बहुत सभ्यता बा। और का में सभ्यता है भैया, भौजी कहत बाटे। तो का कहीं बतावत ये है? हाँ, तो हमार नाम लेके बोला सकत है कम से कम। हमका तो है नाम ना लेके है। लाओ दे पैसे। पैसे हमें गाड़ के रखे बाटे, दे दी ना। चाहे दे, चाहे ना, समझू कि ना, भैकरा कहे हैं। अरे भैया, हियाँ लड़त भिड़त ना जाए यार, पहले हमार पैसा दे, ठीक है? ए नहीं जमींदार, ए नहीं सहूर ऐसन बात है। जमींदार पैसे ना दइए तो हम लोग आज नहीं उठा लइए। हमका का करबे, नहीं उठा ले जाइए, हमरे मन से धुना बाटन, का बहुत चला बाटन, तू इनका उठा ले, जमींदार इनका उठा ले जा, सरिये गोबर कढ़ाए ना पता लग जाए। भैया हम जात है, तू सब ना करबे, हम जात। अच्छा, तलवा खोलबे जमींदार? खोला जमींदार, देत ही। जौन बिन बटोर के रखे रहे 10 रुपये, उहे ले चल गमा दे, हाँ? कर्जा ले चला बाटेन, कर्जा स्कूल के। अरे, अब पैसा ले लू, ढेर चरचरा जी। अरे, का छोड़ दे, का ले भैया, अपन रुपया ठीक बा, मेहनत के रुपया यार। तुहिन मेहनत करे नहीं है, तब इतना मोटा नहीं है। सब मनई का आज के बाद हम पैसे न देब। है ना, ले। पूरा है ना 26,000? अरे गिन ले, आए, इतना रुपया मा चली जाती बिया। का गिनी? दवाइया वाली दे बाबू। हाँ ना, ले, लइ जाए अपने भाईन के देहा, तू अपने पीछे जिन लगाए, बता देते, ता कौनो भरोसा ना बा। ले। हाथों में पकड़ा सकते हैं, छुआछूत के बीमारी बा का हमरे? वाह, बा लाई ले, समझू? बाबू भले हो जाए तो कम बताई।